तू उन्हन दोनों के राजनीति नाहीं जानता है। अरे हम सब जानत ही, तू चिंता जिन करा, एक दांव पकड़ाए जाए बस, उनका हम बेइज्जत कइ देब, घरे लइ जाए, इज्जत उतार लेबै। का तू बेइज्जत कर देबे? देखी थी हुईं घुला मिला रहत है। अरे हम घुला मिले इसलिए रही थी कि उन्हन का शक न होए कि हमका शक है। सही कहत हा रिक्शा वाले। हाँ, जा। कहत ही भैया सही कहत हा। जा, हमहिन से बतिया रहबे, कोनन का देखबो करबे, ना बतिया लेंगे। ए यार, हमका तो एकदम मारे हा, एकदम पगलवाए देहे हा। जानत हा दोनों कुकुरवा शक कइले है, पकड़ लेता है। अरे कुछ ना जानिए रे, ऐसे कहत क्या? कार्रवाई होता है। कुछ ना, कुछ ना, कुछ ना। हाँ। खाना पूछत रहे। खाना ऐसे चपक के पूछा जात है? सुनात ना रहन, सुनात ना रहन। ओ बहिर होइ गए हैं? ना, हम जात है। रुका पहिले, तू का कहे यहाँ कि हम कुछ नहीं बतलाइत? आवे द भैया के वहीं बताइत तो जा, बताई दे। का सारी चर्बी छोड़ई हैं। हम जात है। मुंह लटकाए यहाँ। आज तो इनको पकड़ूंगा। काहे तू फेसबुक पर फोटोइया लगाया है, ई बतावा? लग ग होए रे, हम ना लगाए रहे। का बोल दे गए? 1-1.5 घंटा होइ गया, अबे तो ना आया है, लेकिन हमका डर लागत है। दरवाजा बंद करे है ना? अरे, देवलिया से कूद जात है। चल, आज चलिए, चल। ओलर, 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 ओलर। अरे, तोरे भैया ना। अरे, ओलर तो का बा? का करता हो? का करता है? कुछ नहीं। रुका भाई, भैया के बताते हैं इनकी फराट की। यहाँ घर बर्बाद करती हैं। हाँ? आवा तू पहले। रुका भाई, भैया के लगे फोन लगाओ तो तोका बता देते ही। कुछ करे ना है, हमका जौन तू फालतू फंसावत है। हाँ, का ना करे है, देखा तई तख्ता बोला रहता है। तू झूठे बता बता हमार इज्जत माटी में मिला देता। माटी में अबे अउ मिले, जौन करम करता है। राज भैया। हेलो। हाँ। कहाँ बाटा यार तू? रिक्शा चलावत ही। अरे रिक्शा रुक्सी छोड़ के आवा, हियाँ पकड़ लेहे ई दोनों जने का। का भा यार? आवा दौड़ के तू। अरे हम आवत ही, बताओ का भा? अरे दोनों जने पकड़ान हा। सही? हाँ, कमरा में। क्या बाजा के साथ बेइज्जत करे होए? हाँ, अब हम तख्ता के नीचे छुपा ही 3 बजे से। अच्छा, अच्छा, आवत ही। हाँ, आवा। जब आप बड़ा झुट्ठा हवे। हाँ, झुट्ठा था यही। अब आवे तो बतावत ही भाई कितना झुट्ठा है। हाँ, का भा? देखा भैया, हम 3 बजे से। ऐसा कुछ ना है भैया। का भा फिर तू बतावा। कुछ ना, एक बात जिन सुना। ऐसा कुछ ना है, बहुत बड़ा झुट्ठा लगना बा। हमार बात बतावा दे पहले। बतावा। एन बैठी रहीन, फोन लगाइन, फोन ना उठा। हाँ। हाँ, तो फिर आइन थोड़ी देर बाद। वही 3 बजे से पहले हम 3 बजे से छुपा ही तख्ता तरे। का कर रहे तख्ता तरे? इनका दू जने के लखत रहे। हाँ। हाँ? लखत रहे, ओकरे बाद ए दुई एन आएन, ते कहेन, इनका कहा दिए, "काहे तू फेसबुक पे स्टोरी लगा रहे?" ते कहेन, "हम ना लगाई, उसे चला गा।" ते कहेन, "कहाँ गए?" कहेन, "1 घंटा हो गया, अबे तक आए ना आए।" हाँ, तो हम घुस गए भैया, देखत ही हुई, देखत ही, ए तख्ता पोलार देन इनका। का हो? हाँ? इतनी हिम्मत? अरे, झुट्ठा बाजार। ऐसे पूछ ले। अरे, सही हटे। हम दोनों के बेलक कसम खाते, ई झूठ बोलता है, ऐसे तले फंसावत रहा। कबे उ झूठ बोले? अरे, ऐसे चढ़ा लात मारा बा, झूठ बोल रहा है। हट गया तो बताइए। मरे गाड़े कुत्ता नीच, हमार गटाई दबा दे। ए, रहा दे। ई साफ साफ झूठ फिर बोल दिया, लड़के कसम खाती है झूठ। नाई कसम झूठ ना खाए। करा ला बेइज्जती खूब, हम कमाब धमाब ना, खूब बेइज्जती करा ले जा, झूठ नहीं का लगाया। जा, भैया साफ साफ अपनी कसम खात ही का देखे ही। नाही, उ कसम खाती है, झूठ ना बोले। कसम खाती है, फराड। जा, हमहू अब घाट करब, हमहू पाउब तो हमहू इसे कहिए। तू बेबी चल, तू बेबी चल।